बियाहवा परा बाटे। हाँ। हलवाई बुक कर लिया। हलवाई? हाँ। अरे, तू हलवाई बुक करे के मतलब जानत है? हो जाए उछिन्नी का पहरा। इससे अच्छा का करे, हलवाई बुक करे। आ हमरे ख्याल से यह डेयरी इनके यहाँ मतलब दूध, दही, मट्ठा सब मिलबो करे और अच्छी अच्छी मिठाई मिले। इन्हीं किहाँ से ले लीन जाए, इनका दे दीन जाए ठेका। हाँ। और बढ़िया बढ़िया लीन जाए मिठाई। अब बियाहे में खवैबे, हमार होए नाव। गैस लावा, सिलेंडर लावा, चूल्हा लावा, इतना इतना ई भैया हमरे केहू ढोए वाला है नहीं, मनई के है तंगी। ऐसे बढ़िया चला, इन्हें रेट भाव लेके, इन्हें से सामान लेके पूरा बियाह ली निपटाए, मिल जाए छुट्टी। आवा तो, आवा बताई, आवा। सहूर सीखा पहले। हाँ, चले हलवाई का लावे, उनका लावे, सामान के ढोए इतना सामान। आवा देखा, अच्छा ये बतावा, अच्छा हमका ये बतावा, अरे तू आवा समझे आवा है ना, ठीक है, ये बतावा, हमरे परा बा बियाह। हाँ। और ये कहा था हलवाई करे का। हलवाई करी तो दुनिया भरे के आइटम उनका बटोर के लायक हमकी, हमरे तो करवा रहा ना। अच्छा। हम सोचत ही कि सुने ही कि तोहरे हियाँ जो है, रिंकू तिवारी के बड़ा अच्छा सामान मिलत है। अब अगर सामानवा हियाँ से ले जाए तो हम उनका खवाई तो हमार नाव हो, तो काव काव मिलत पहले ही बतावा। जैसे तोरे के पड़ी है शादी। हाँ, पहले राजभोग लागे। शादी में तुम्हें बढ़िया नंबर 1 का राजभोग मिले। पानी पियाओ भैया। हमरे के यहाँ छेना मिल जाए, छेना। राजभोग मिले, हाँ। पेड़ा मिले, हाँ। बर्फी, लड्डू, काला जाम, हाँ। जो रहे माल सब प्योर मिले, सब तुम्हें मिल जाए, अच्छा, कोनो दिक्कत ना बनवावे। जैसे रतिया में काफी वाफी बनवावे देता है, हाँ। और हमका दूधो चाही। तो दूध मिल जाए, बढ़िया नंबर 1 के गाय जितना भैंस। लागे उतना मिल जाए। हाँ, जितना कहा। कहो सामनो। कुंटल 2 कुंटल सब मिले। सामनो गांजा बाई के लिए। हमका ये सबसे बढ़िया दिखाता है। तारीख का चाही? अरे हमका चाही 14 तारीख का। चला लिया बयाना, एकर तू जल्दी से लिखा। हमें जितना सामान लगे सब जहाँ जो है हिसाब लाए के दिया, हम हलवाई के पीछे गली चलो गली। ठीक है, कोनो बात नहीं है। हाँ। तुम्हें बताओ ना, हम लिखा। ओका जो ना है, हाँ। सब रेट से लाग जाए, कोनो दिक्कत ना है, हम ठीक है। ठीक है। अच्छा, तो का जरूरत, अच्छा, जरूरत पड़ जाए। कै तारीख का है? 14 तारीख का लिख लो। अच्छा, ठीक है। हाँ, अच्छा, ये बताओ। का का चाहिए? सामानवा महाराज। पहले तो वो खोवा होइगा। हाँ। और का होइगा? पनीर। हाँ, पनीर। राजभोग। राजभोग होइगा। कै पीस चाहिए राजभोग? अरे, राजभोग माने 1000 पीस चाहिए। चला, 1000 होइगा। अरे, 1000 पीस काला जामुन तो लागे हो। काला जामुन, अच्छा वाला काला जामुन। बढ़िया काला जाम में कोनो शिकायत ना मिले, बढ़िया नंबर 1 काला जाम मिले। चला, ठीक है, ठीक है, ये होइगा। हाँ। हे, ये बतावा, और मिठाई में का लीन जाए? सबसे बढ़िया। अब ये हमका सुगनवा के चीज होए समझ में आवत बा। सुगनवा का करे, जब भौरी पकौड़ी बनवावे कि नहीं, किया तो बढ़िया गरम गरम समोसा, अब वही में एक थोड़ा गोझिया धराए दिए। बढ़िया पनीर वाला समोसा मिल जाए, अरे पनीर वाह, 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 पनीर वाला समोसा। ना हो गए, ना हो गए। 28 तारीख का मैं क्या न्योता खाया है, 28 तारीख का। अच्छा। कहीं बढ़िया पावल है क्या? न्योता 28 का? क्या नहीं पड़ा? ठीक है, ठीक है, ठीक। एक चीज, एक चीज। अरे, का बात है, ई कौन रोड आई? ये तो चंदौकी रोड है। चंदौकी रोड। चंदौकी रोड अलीगंज से हाँ। 100-150 मीटर अंदर हलबे चंदौकी रोड पे। अच्छा, इसकी पर्ची लिख दिया। पूरा एड्रेस रहे तो जौन आज एका पठौबे, हम तो बियाहे में आता है। नहीं, एका हम नोट कर लेते ही। हाँ। और ए पे तुम्हें लिख के सब दे देते ही। अच्छा, अलीगंज बाजार। एड्रेस वो लिख के दिया। हाँ, तो ठीक है, ठीक है। तू ले जा, मोटरसाइकिल चला आया। हाँ, चला जरा। रुक, डाला हो, देखी तो कहाँ लिखा हुआ है। अलीगंज बाजार से चंदौकी रोड पर 150 मीटर अंदर। हाँ, 150 मीटर अंदर जाने पर बाएं हाथ रिंकू तिवारी दूध डेयरी। अरे, तो बहुत बढ़िया है, ठीक है। तिवारी दूध डेयरी, स्वीट कॉर्नर का बोर्ड लगा है। अच्छा, अच्छा, आप देखिए। ठीक है। अच्छा, और वहाँ से आवे? वहाँ हाईवे से आने पर 60 मीटर। 60 मीटर। चला हो, ई पर्ची रखे रहा यही। यही है। सही है ना? हाँ, चला बियाह निपटा लेबे। अरे, बहुत ज्यादा लागे ना, बहुत ज्यादा लागे। तो सारी मिठाइया मिलाए धंधा से 30-40 हजार हुआ पूरा बियाह पार। और हलवाई करे के मतलब है 70-80 हजार। भैया, हम पाए, एक कहावत यह है, "पावे अपन लोटा पाए, सोहारू से बात ये," हमका ही बढ़िया। ठीक है। सही।